इनका कहेन ना कि चलो ऐसे धो कम घटी घटो बैठा जाए, कहूँ ना कहूँ से जुगाड़ तो होइ जी, तमाम हुआ। बे जुगाड़ के तू बात करत हो यार, यहाँ घर से निकले ना दियत है, पैसा मांगो तो रुपया ना दियत है यार। हाँ तो आए हो इतना दिना से बैठा हो बेरोजगार, तो तोहन का कहाँ देती पैसा वैसा? ए भाई, बेरोजगार पहला एक ठो कविता सुनाई रही तुमका, शायरी। शायरी हुए, कविता हो? शायरी हुए, शायरी। सुना जो, सुना। सुनो। थोड़ा मूड फ्रेश हो जाए। जिधर देखो इश्क के बीमार बैठे हैं। वाह, वाह, वाह। जिधर देखो इश्क के बीमार बैठे हैं। इरशाद, इरशाद। हजारों मर गए, लाखों तैयार बैठे हैं। वाह, वाह। और बर्बाद होते हैं लड़कियों के चक्कर में। कहते हैं कि हम बेरोजगार बैठे हैं। अरे यार, तू तो हमरे सबके ऊपर शायरी मार दियो यार। ये यार, बड़े खतरनाक ही तो तोहरे ऊपर, हमरे सब तो बेरोजगार हैं यार। हाँ, ये तो बतिया सही है, हमहू हन, तू हो, इनहू है, सब बेरोजगार हैं। बेरोजगार तो हन यार, लेकिन हमरे लड़की अड़किया धीरे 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 आवत है यार। कवन हुए बीक उक टांगे है यार, अमीर लागत है, अमीर घर के लड़का हुए का पक्का लूट लियो आवत। बिल्कुल तो जैसे चोर लागत है, रुपये हो ज्यादा लिहा। रुको बच्चा, तो हमहू कम होशियार ना हन, कुछ करे के पड़ी। रुको बताई थे। नमस्ते भैया, और का हाल है? ठीक है भैया। अरे, तू हमें चीन्हत हो यार? अरे हाँ, जहाँ तोरे मामा घर ना है, वहीं घर बगलिया में रहित है। अच्छा। पिताजी मतलब शांति यार। चलो चाय वाय पिया दी। यार। चलो चाय वाय पिया दी। चलो, चलो। हाँ? पैसा वैसा रखे हो? अरे बिजनेस मैन है, भरा है बेगवा। चलो, चलो। चलो भैया, आवत है। बेगवा भरा है यार, कुल बेगवा के लाना ना दिए। वो देख पैसवा देख कितना है, रिश्तेदारी ना जोड़ा भैया। अरे नहीं यार, मामा घर के अरे बगली को यार, कुछ हो जाई तो। यार कुछ हो जाई तो। मेन पैसा है। अरे चलो यार, छोड़ो। अच्छा, यार रुपया बहुत है। अरे नहीं यार, रिश्तेदार। ये रिश्तेदार हुए। चलो बताई थे रिश्तेदार हो, बचक पाए जुगाड़ करन है। ऐसन आदमी खाते बेचब तोहरे सब जनबो। तोहरे सब यहीं रुका रहा हो, तो हम रास्ता पूछे जन से। हेलो, अरे वो चौकी अब तुम्हें चला जाओ तो। हाँ, इंचार्ज से हमार बात करा दियो। हाँ। अरे तू सारे बतिया हमार तो कराइबो यार, मानी कैसे ना बात, नेटवर्क लेके जाओ। हाँ, चौकी इंचार्ज से हमार बात कराई, काम हो जाई। चाचा, तीन ठो आदमी लेबो? हाँ? तीन ठो आदमी लेबो? ए, रखो तो हो। का बा? कहते तीन ठो आदमी लेबो? तीन ठो मनई मने तू ही मनई अपना पूरा ना है, तू तीन ठो मनई कहाँ लेके आयो? अरे बतिया ना है, मिल गए, कहते कि चलो कोनो लगवाए दियो। लगवाए दियो? हाँ। हो, आज उन तीनों खड़ा है? हाँ, हाँ, नहीं। अच्छा, तो मने वह जानत है कि हाँ, तू उन्हें हमें सौंपत हो, मानत है? अरे, हम सब कहत हैं कि जा, हम तैयार हैं, करो। हाँ। हाँ। बतिया करे कहीं नहीं? हाँ। तो ना वही से गोहराओ, हुकारी भरे, बस तू हमें लगे कही जाओ, रुपया कितना लेबो? अब 50-50 हजार एक एक जन का दे दे। देखो, ऐसा है, आवत है बैठौरी के सीजन, हाँ, और तीन मनई के हमें कामो है लगभग। हाँ। रुपया देब गिन के 15,000, और वो नगद न देब, मोबाइल में भेज देब। ठीक, ठीक। ठीक है? नाहीं कम हो जाए। जाओ तो, मनई बहुत मिलत है भैया। अच्छा, चलो ठीक है। 15,000 में अगर डन करे के हो तो ठीक है। हाँ। और काम करो, तू हियाँ से उन्हें सबका गोहराओ और सब कह दिए कि हाँ, हम तैयार हैं। हाँ, तो हम मान लें भैया बात। तैयार हो? हाँ, हाँ, हाँ। तो बात पक्का हो गया ना भैया? हाँ, पक्का है, तब चलित है। अरे रुपयवा। लाओ, लाओ। तैयार करो। लो। 15,000 ना? हाँ। होइगा। और जा हम इनसे सबसे अब हरवाही तो आए लिए अब। अरे अब बढ़िया काम करायो। अच्छा है। जाओ, जाओ, जाओ। ए, यहाँ आओ। यहाँ आओ तीनों जने। ओ सुशील, यहाँ हो। अरे चाचा, वो जौन लड़कवा ही बैठा रहा का? कौन लड़कवा? जो ही बैठा रहा। बैठो ना। ए लड़का, नीचे खड़ा हो। सुशील हो, बताई थे, रुको। यहाँ आओ। सुशील, काय चक्कर तुम्हें बुलाएन भाई, काहे नहीं सुनत? अरे वही नदीवा, पता हो यार, वही नदीवा का बोलते हैं? कितका है? हाँ, सजो गए ना, कब्जवा रहा ना। हाँ, तो वही में यहाँ। सुनो, का कह रहे हो? उ जोन लड़कवा तोहरे बगलिया बैठा रहा, हाँ। ओका का किहो? उ गवा अपने घरे। घरे? अरे, हम ओकर रिश्तेदार हुई। के रिश्तेदार? हम ही। तू रिश्तेदार हो के? हाँ। हाँ, तो बढ़िया रिश्तेदारी के। हाँ? यार आओ यार, सामने खड़ा हो। हाँ, बैठ जाओ वहीं। अरे, हटिए अपना है। खड़ा रहो, अरे खड़ा रहो थोड़ी देर। सिविल नहीं ढेर ना किहो। सुनो, 15,000 पर तोहरे तीनों जन का वो बेच गए। और सुनो, आवा है बरखा के महीना, धाने के बैठौरी। और 3 महीना तोरे सब करो हरवाही हमरे। ये हरवाही कौन मेर करे पड़ी? काम करो, 15,000 हमसे लई गवाऊ। तो कै रुपया रोज देबो चाचा? के का? हमरे। वह का देबो? तो कमा करे ये तो पैसा तो देबे करबो। अब 15,000 जो का देहनु के दी, तो उनके दादा दी हैं हम। तो का दियो, तोहार गलती है ना। के का? ओका का? ए, सोटा ले आओ तो। ज्यादा हट! ज्यादा बोलत हो, दिमाग खराब है। बैठा तो तोहरे बताई, हमरे समझ में आई गए। बैठा। का बैठी, का तू बैठो, तू नौकरी करबे, हम ना नौकरी करबे। नहीं तो तू का करबो हियाँ? मुड़े बैठबो, बैठ के खाबो। तो बैठाई ना कोई है अभी। चाचा। ये क्या गलती? अरे वो हमसे बताइस तोहरे तीनों जने के पैसा छोड़बे रहे हो। अब मार छोटा अब्बा तोहरन का। अरे, हाँ, सुनो, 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 हमरे मैटर समझ में आई गए। उ सुन लीस रहा दोस्त, तोहरे चिल्लात रहे हो ना, हम कहत रहे चुप रहो। ए, उ सुन लीस रहा। अब चुप रहो मोटे, ज्यादा ना बोलो, अक्किल ना लगाओ। 15,000 पर बिके हो, जोतो हरवाही। हाँ, और सुनो, जे जैसे तेका तैसन काम लगाए दियो। हाँ, ये देखो, ये बीमार देखात है। या, या। कालरा पकड़े रहा चाचा एकरे। एकरे? पोलियो होई गए रहा। ए, ए, सुनो, एका कौन काम देउ? नहीं, सस्ता काम नहीं। हाँ। गाय वाय चरावे। गाय चरावे, गोबर घरा चरावत रहा गाय। गाय? हाँ। तो एका लगाए दो, गाय चरावे, गोबर ओबर बहावे। और तुम्हें कौन काम आवत? अरे हम ट्रैक्टर वैक्टर चलाए लेत हो? हाँ, ट्रैक्टर वैक्टर चलाए लेत है, हम बोलेरो चलाए लेत है। बोलेरो चलाए लेत हो? हाँ। तुम्हें का आवत हो? हमें कुछ नहीं आवत। तो कुछ नहीं आवत है? नहीं, कुछ नहीं आवत है, इन्हें गोड़ दबाओ। हाँ, इन्हें लगा दे गोड़ दबाओ। ई दिन भर सत्यार घूमत रहा। तो इन्हें लगा दे गोड़ दबाओ। और सुनो बच्चा, घर के कौनो काम ना हम कर रहे हैं, गोड़ दबावे चलबे? चले हम तो घरे। ए! और सब यहीं मजूरी करो। पकड़, पकड़। ए! ए! क्या रहो? काहे? अबे बुलाए के दो ठो सिपाही और गड़िया तीन-तीन सोटा मरवाई। तो कौन मेरे गुनाह करे ना जो? कौन गुनाह? तू कौन निके हो? नीचे बैठो। पहले नीचे बैठ, नीचे बैठ, नीचे बैठ। कौन मेरा आदमी है यार? हमने कुछ उठे फंसावा। अबे आदमी तुम्हें बताई, दो ही थप्पड़ अबे परी काने के नीचे, बस झनझनाए जाई खोपड़ी तोहार। चुप रहा यार। चुप, चुप, आप चुप पे रहो। सुनो, ले जाओ सबका, सबके काम बताओ। अब अगर तनको छिबिल नहीं करी है, तो दो दो सोटा मारो चुप रहो। हाँ? हाँ। तो इनहू तोहरे लिए नौकरी करत है? के? नहीं। वो हमरे घर है कुल। नौकर। हट। का ज्यादा बकचोदी किया? जाके अपन काम पकड़ो। काहे तो ससुर ना बोल जाता, ना बोल। मका काहे मारत? झूठे नात रिश्तेदारी जोड़ा ले, फंसा के भाग के बड़का नवाब ना बनो। कुत्ता लागत है खाली। तोहरे कुल गलती क्या है? तोहरे चिल्ला चिल्ला बोलत रहे हो, कहत रहे चुप रहो, रिश्तेदार हो। चुप हो यार। ए, जाओ अपन काम करो, जाओ, जाओ। ले जाओ, काम बताओ। जा बाबू, चलो। ले जाओ।